प्रधान जी नमस्कार। नमस्कार भइया, नमस्कार। लाओ प्रधान जी, चंदा वंदा देव दुर्गा पूजा के। चंदा लिख लेव, गांव भर से ज्यादा 21 रुपया। 21 रुपया? और गांव भर से ज्यादा, मने का कहत हो प्रधान? अरे 2100। 2100? हाँ। ई 2100 ना तहार लिखब, तहार गांव के प्रधान हो, 51,000 दियो, बताई। 51,000? हाँ। अरे का 9 दिन के नवरतवा हमरे रुपयवा होई? अरे कोई और मौका दियो, कम से कम दान पुण्य करे। बड़े कंजूस हो प्रधान जी, मने वर्तमान तू प्रधान हो, अतना तो शर्म करो। तू से नीक तो तहार विरोधिया 21,000 दिहिस। ऐसा है, रुपया उनके वापस करो और 51,000 लेव, कम परी जौन बतायो। और सुनो, दुई बोरा गोहूं और दुई बोरा चाउर धरा, भंडारा कराओ, पूरा गांव खाए के चाही। और कम परी तौन दियब, और रुपया कोई से लिहो ना एको जन से। और पूरा पंडाल मा, माइक मा हमरे नाव गूंजे के चाही, प्रधान के रुपया से 9 दिन के नवरात्र होत है, लियो। 51 है? ई 51 पूरा गिन लियो।